बा। पता नहीं कहाँ रहि जात हैं। ढकेलू? आइ गे। आइ गया? हाँ। का करत रहा इतना बेरी तक? तुका इतना बड़ा पहाड़ दिखात ना है, उठा के लइके आवत ही हम। हम का जानते मन का है? तुका दिखाई का है? हाँ, देखावा। सोना है। सोना? देख। अरे मार, मार। No, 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 no. भौजी, ए भौजी, भौजी, पता नाहीं का घर में करत है, पता नहीं माँ कमो होई कि नहीं। का हुआ, बहुत चिल्लात हो? ए भौजी, भैया कहाँ गए? अब हम का जानी कहाँ गए? अरे बताए दे तू, काम बा। पहले बताबू कमवा का बा? ए भौजी, राशन लावे के बाटे। आपन लाइ ना पावत हन, तहार लइ आइ दइहें? अरे भौजी, लाए दे, अम्मी हमार चली गई दूसरे के धान निरावे, तो कहीं अपने भैया कह दू लाए, तारो राशन वाले आई हैं। आपन लाइ ना पावत हन, तहार लाइ दइहें? अरे बताए दे, कहाँ बाटे? वही कहूँ, वही घरे पछवारे बैठा हूँ। अच्छा ठीक है भौजी। देखी तू कैसे राशन पावत हो। ये अद्धा सद्धा गोलिया गोलिया उबिया गए, माई हमरे पता न का करे जोन है। एकदम उबिया ही लाग गए ए एकदम। भैया। का हुआ है, का चिल्लात हू? या तो भैया हमारा राशन ले आओ तो। तोहार, तोहर माई जोन है नौकर लगा ही है। अरे माई कहे नहीं, भैया अपनो लइहे तो तारो ले गई है। हम जाब अपना राशन वासन ला, जा भाग, भाग, भाग ऐसे। जा। अब आए, जा, जोन झगड़ा के चुटकी बनाया है। हे, हे, सुनता हूँ? का हुआ है? ला बोरा भर जाब राशन लावे। राशन मिलत है? हाँ, हमरे बहनिया रे बताए से काहे राशन मिलत बा। ला भर जरूर चाहे हम राशन अपन ले आई। ठीक बा, जा ले आओ। हाँ, जा दे दे जल्दी दे। ला बोरा। हाँ। लागत बा राशन मिलत है क्या? जात ही अपने माई के बताओ। लालन हुआ है हमरे देश में, लालन के पापा परदेश में। लालन हुआ है हमरे देश में। हे माई हे। का हुआ रे, चिल्लात है? ये तू गाना गाए बैठी हुए हो, चला राशन मिलता है। सही में बेटवा? हाँ माई चला। अच्छा, चल बेटा, हम चल, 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 चल। अरे राम हो। कहो संझा एक सुबेर होइ गयो यार। के सब भागा जात है बोरिया लेके राजू, राशन वसन मिलत है का? चला यार, हमहू चलते ही जानता है, लेकिन हम केका बतौते ही मिले कि होबे ना यार, हम चूतिया ही का? चलते ही कोटेदराइन के जौन पीछे रोज पड़ा है, आज मौका मिला बा, राशन लेके बहाना चलते ही, लेकिन यार हमका राशनो ना मिलते ही, यहू सही बात यार, लेकिन हम केका बतौते ही है यार, हम चूतिए को। सब आवते होइए, ढकेलुआ कहाँ रह गया? ढकेलुआ, हे ढकेलुआ, पता नहीं कहाँ रह जात है। ढकेलू? आइ गे। आइ गया? हाँ। का करत रहा इतना बेरी तक? तुका इतना बड़ा पहाड़ दिखात ना है, उठा के लइके आवत ही हम। हम का जानते मन का है? तुका दिखाई का है? हाँ, देखावा। सोना है। सोना? देख। अरे मार, मार। No, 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 no. ले जाइए हमका। कमरिया तोड़ दे। लाग तो ना है। मारत यार, लाग तो ना है। गेहूं आटई। कतो लाग तो ना है? नाही लाग ना, गेहूं आटे, चौला के लेके आए? तो कोटेदार खिया सोना का गेहूं ना रहे तो का रहे, सोना रहे? जा गेहूं लेके आवा। गेहूं तो आगे देखू ना, फिर तो दिखाई। रुका, रुका, रुका। अरे, अरे, हम भुलाइ गए, कहा थे चावल लेके आओ, चावल। अच्छा, हम कहीं ना दे पाओ, फिर तो दिखाई दी। का रे, दारू पिए का आते हैं? एका हम कल पिए रहे, बबली बंटी रहे, इमने उतरी ना है अभी। अच्छा, जा लेके आवा, जा, जा, जा। आज तौआ उठी नहीं। हाँ ना तौआ। उठाओ तू। उठाओ। हाँ, जा, जा लेके आओ। हे भगवान, जल्दी लेके आए। कोटेदार नमस्ते। नमस्ते। कोटेदार नमस्ते। नमस्ते। कोटेदार नमस्ते। हाँ, नमस्ते, थोड़ा दूर से करा। कोटेदार नमस्ते। नमस्ते। सब आ गया? हाँ, सब आ गया। ढकेलुआ हमारे कहाँ रह गया? ढकेलुआ, हे ढकेलुआ। हाँ, देखा हो। का बा? का बा? ये ले क्या? अच्छा। करे रतिया में का करत रहते तैं? हाँ। रतिया में कुछ कुछ हुआ, तू जगवावत हूँ ना, बोरा झरवावत हूँ। अखिए तू तो जाग ऐसे अपन, ऐसे सो जात हूँ। अच्छा, चल। सारी रात पल्लेदारी करावत हूँ। आज हम पिए ही, एको शब्द बोलू ना हमका। हाँ, ठीक है, ठीक है। सब आ गया, हाँ। तो का करी हम? पता है? संतोष पागल। संतोष पागल। हमका त ना लागते संतोष पागल, बिमलेश पागल लागत है। हम पागल, बहुत बड़ा पागल है, संतोष पागल। मान गए, खड़ा हुआ, साइड में खड़ा हुआ। ता का नाम बा? दिल भरी। अच्छा, दिल भरी। अरे, 10 साल से हमरो दिल खाली रहा बार बार। ए ढकेलू। का हुआ बिमलेश पागल? बहुत बड़ा पागल है हम। जान तई खड़ा रहा ना, बहुत बड़ा पागल आप। आजकल बहुत दिल भरावत है तू ना। का करी, 10 साल से दिल खाली है। अच्छा, लाओ भर। सूट ना। अरे फालतू बकवास जिन। ता नाम का हुआ है? हमसे का पूछत हो, हमरे माई से पूछे। हाँ। अच्छा बेटा, तू जा, उन्हीं पेड़ लगे बैठे रह, हम राशन लेके आवत है। हमार नाम है झलकोरा। अच्छा, अरे, झलकोरा। तनी हमहू झलकोर देना। चला, लाइन में लगा सब। ए कोटेदाराइन। का बा? की बात कही? बतावा। केवल अच्छी अच्छी मेहरारू बुलावा करा, इस तरह आगल पागल ना। काहे रे, तोरे छिनराई भी देगा? नाही, केवल देखा भी तो नहीं था मास से। ना बाटा राशन वासन, हम चला चला, ठीक है, अच्छी अच्छी मंगाओ ना लड़की। हाँ, ऐसे एकदम टिप टॉप रहा चाहिए। हाँ, ठीक है। हाँ। अच्छा, राशन बांटा सबके। बांटा तो ही, आवा, आवा, किनारे आवा। और अब बिमलेश पागल, कहीं नहीं पागल। No, no, यार, का बतलाए, पिए यार तू? हम पिए ही ना है, बबली बंटी है हमरे अंदर। सही से बतावा, कै यूनिट राशन है बस तू? 10 यूनिट। 10 यूनिट? हाँ। 10 यूनिट है? हाँ। बोरवा देखी। तो बोरवा में यार एक यूनिट ना आए। पिए रहा तू, का तोसी बतलाई? जा भागा यहाँ से, हटा यहाँ से। ना आए हूँ मैं, एक यूनिट राशन ना आए। कल होश में रहा तब तोसी बतला, रात जाता है लेकिन देख ले तो। अरे तू हमका का देखबे? अब भाई तू अब्बा मारब, अब्बा मारब। राशन चाहिए हमका। कै यूनिट है राशन? पता तो ना है ना। तो भागा यहाँ से, पहले मम्मी का अपने बुला के लेके आओ। अपने मम्मी के बुला के लेके आओ, कदू बदन टीपन टाप आई है, तब फिर बताइए कै यूनिट राशन बा, तब देवे। जा यहाँ से। हमका ना देबा? तू का कहे माँ दिल भर दा। को बा यहाँ से। हम कहते बा यहाँ से। जल्दी बा यहाँ से। बड़ा अच्छा काम करते हैं। हाँ, ऐसे देखत रहा, धीरे धीरे सबका भगा दे, ओकरे बाद ही बेचब, एका फिर बबली बंटी है। हमार मेकअप आए। हाँ, बस। का भा अम्मा? अम्मा, का? कै यूनिट राशन है? 20। बस 20 यूनिट यार, इतना कब है? चला तुका हम 25 यूनिट दी राशन। इनका देखा डायरी सही करा, 25 यूनिट। बोरा लाओ। अरे कोटेदाराइन। हाँ। ई तो बुढ़ियो बड़ी होशियार है, इतना बड़ा झाल लइका है, हमहू तुहू भर लइ जाए। हम तो सोचे यार। कम दे दे, कम, कम। कम दे दी? हाँ। हम आइन ना बोरो में बैठ के चले जाई। करे, कहाँ से आवत है? के हम? हाँ। हम जमीन फाड़ के आसमान चीर के आवत है। अरे बाप रे बाप, तो कैसे इतना करिया करिया है? अरे जमीन आसमान मिलत करिए गोर होबे करब। अच्छा, अच्छा। हमरे हाथ आ जा। हियाँ का करे आए? पहले यार एक जने बात करत बा, जवाब दे भाई। तो यहाँ का करे आए? हमसे पहले मिल। के हम? हाँ। इनका फंसावे आए। उनका फंसावे बिताए? हाँ, फंसाओ रे। बेटा, ये धर दे, मत उठा रे। छोड़ दे। नशा कीन है का तै? बबली बंटी के नशा, अब्बे तू का मारब, हियाँ जाके भट्ठे पे गिरबे तै। अरे सारे, हमरे अंदर खुद ही बबली हैं। बबली हैं? हाँ। हमरे अंदर उठा दे एक बबली। बबली तोहरे माई यहाँ। हमरे माई तो मर गई है, चिंगाड़ियन से लउबे का रे, ला देते तो का बात रहते, का 500 रुपये ना देबे। और दिमाग रहे, हम कहा जमीन फाड़ के आसमान चीर के आई ही, हम तोहरे माई नहीं। अच्छा, हमरे माई। एक काम कर, चुप रहो। नमस्ते माई, नमस्ते, नमस्ते। अब भाई सारे नमस्ते जूतों से निकाल तोहार भाई। ए, तमीज से बात करा, ठीक है? नमस्ते। अच्छा, नमस्ते, नमस्ते। हाँ। हाँ, सही से खड़ा रहा। राशन दे उनका पहले। तू हाथ ना ले, ले जा बोरवे। हाँ, दे। ए, पागल हो गई का? ई तो मन हमार बर्बाद कर दे हमका। बर्बाद न करब, अच्छा नाप के देते ही। पकड़ा, पकड़ा। बोरवा लाया है? ई आलम पकड़ा। हमका राशन ना चाहिए, पहले उनका राशन दे के भेजे तो हम बात करब। अरे राजू, एक बोरा दे, हमका लेके जाए यार। कैसे दे दे? और का? ना देंगे। हम मालिक है। तू मालिक है? हाँ। ए, हम तोहार मनसेधू है, तोके पता बा ना कि नहीं? का मुँह ना है मनसेधू बने खातिर? इतना बड़ा घर है, चार चक्का है, तू का करत है? अरे, हमरे यहाँ जेसीबी, बुलडोजर, ता घर दुआर सब गिराई देबे हम। ढकेलुआ, का? इनका समझा दो। का कहता बे? का कहता बे? हम इनकर मनसेधू है बे। साले मनसेधू बनत बनत तो हमारी हाल होई गई है। अच्छा। 8-10 साल से हम हेरत हेरत मेहरारू पगलाई गए, हमका कोटे धराइन अपने प्यार में जे पागल कई के काम करा करा के हमका मार डारत है भाई, तू जिन बना। काहे के राज बतावत है? अच्छा, एकर मतलब तू इनके पीछे पहले से पड़ा है? नहीं, नहीं, ई झूठ बोलता है, झूठ बोलता बा? हाँ। झूठ ना बोला। तब का बोले? नहीं, तोर मनसेधू क हम फोन लगाउब अजबे। अरे नहीं, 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 जिन लगावा। हाँ। और बाहर कमात हैं। लागत बा हमार अब धीरे धीरे काम बनता है। कहा तही? हाँ, बोला। तोहार मनसेधू बाहर बाटे। हाँ। चलो साथे भाग चला तू। नहीं, और इतना बड़ा घर है हमार। ना बे, भाग चले ना, तो कोटा संभारे आराम से। हम काहे तो कोटा संभारे हो? संभारबे करब, मगर तोरे साथे भागबे न करिए। बहुत बहुत खराब यहाँ यार, एक साल से हम भगावे चक्कर में ही। यार दिमाग खराब बा, मुरा बा। अगर इनका हम फंसाए लेब ना, तो हम राजा बन जाब, तोका बन जाब भिखारी। काहे? और का? तो हम भिखारी ना बनबे यार। तो? हमहू के राजा बनवा ना। तुसे राजा ऐसे बन सकता है, दूसरे के राशन कार्ड रख रख के राशन कार्ड लेता है, का लागत बा? बिहान हम कंप्लेन करतो से ना। अरे नहीं, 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 तू बहुत अच्छा बाटा ना। हाँ। चल, हम साथ भाग चला फिर। भागम ना, तू रह नहीं। यहीं रही? हाँ। चला, उठा, कुर्सी पर उठा फिर। उठा। हाँ, समझाओ उनका। उठा पहले। ना उठिया यार, कोटे तरफ। जाते ही हम पुलिस ले जाए। अरे नहीं, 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 बैठा, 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 उठा, बैठा, उठा। बैठा, बैठा। ए, हाँ। पहले गोड़ दबाओ, जाके दिया, उठ गया। दबाओ, चल। तू का हम गोड़ दबावे वाला दिखाता है? दबाया सारे, हम कोटेदार हैं यार, बैठ। बैठा था। चुप रह जा, हम केस कइ दे बताते हैं। हमार ढकेलुआ ठीक रहा ना। ए यार, ए, कैसे करे यार, हमहू बता दे, आज 10 अरे हम तोहर यार है, हाँ? यार है, कोटेदार है। अरे कोटेदार ही है, हमका पूछ लेता ही अच्छा। पहले गोड़ दबाओ, बकवास ना कर, गोड़ दबावा। कहाँ हम गोड़ दबाई? जा तुम केस हाँ, नहीं, नहीं, नहीं। हाँ, गोड़ तू बहुत अच्छा बाटा ना। हाँ। और कुछ चाही? हाँ? पानी वानी? पानी न चाही, जितना घर दुआर जमीन में नाम करा, आई गाड़ी में नाम करा, ठीक बा? अरे, हमारा आदमी मार दे हमका। अरे, तो हम खुदे मार दे, तुम थाने हटा छोड़ दे। नहीं, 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 बहुत अच्छा काम करे तू, बहुत अच्छा काम। गोड़ दबा के आराम से ना, जान ला। ज्यादा, ज्यादा ही करता है तू। दबावे नहीं। हाँ, दबाओ आराम से। दबाओ जा, जब तक हमने कहा तो घटा दिन जात जाए। इस तरह तो मैंने कबो कोठी धराई ना मारे रही तू जैसे बात है। अरे। चुप मरा जाते, पुलिस थाने हटा छोड़ा। नहीं हटा। नहीं, चुप। नहीं हटा। हंसत बाटी। हंसत, हंस रे। काहे मारत, अच्छा रोवत है। एका समझाल कहत है। हाँ, हम समझा लेबे। अच्छे बताओ, कमहर नाम करबू घर दुआर अपन गाड़ी वाड़ी, बताओ जल्दी से। आदमी का वजह मरे। अरे तोहार आदमी हमके देबे नहीं करे कुछ। हे ढकेल, पानी ले आवा। पानी ना चाही बे, हमका पानी जमा घर दुआर चाही, जमीन चाही, गाड़ी चाही। हाँ, ठीक है, दे देबे। बड़ा गाँव वाले चूते बने बने गेहूं चाउर बेच बेच के घर दुआर बन लीन, इतना फर्स्ट क्लास गाड़ी ले लीन, हमका सब पागल बनाया है? कोटेदार। अब एक बोला सही तू कोटेदार, बोला का काम बा? अरे हमका इसे अपने चरणवा में ले रहा बस। चरणवा मरणवा में लेवे तो ओकर रखब जूता के नीचे, इनका रखब अपने बाहों में ऐसे नहीं कसक के। अरे तू चाहू जैसे उनका रखा, हमका जुतवा के निचवा का मोजवा के निचवा रखे रहबा तो हम ऐसे पड़ा रहब। चल ही लेट पहले, लेट, लेट। हाँ, लेट ही। ए, हाँ, अब तू ऐसे बैठे आराम से, गोड़ दबाओ हमार। आय हाय, कितना सुकून मिलता है, फर्स्ट क्लास। अभी घर दुआर हमार हो जाए, गाड़ी मेरे नाम हो जाए। का भा कोटेदार? ये कोटेदार, ससुर कोटेदार, कैसा रे? दांते का, अरे हाँ? बाप रे बाप। बदतमीज। कहाँ दांते काटत है कोटेदार? मार। छोड़वा हमरे। अरे वो तोरे मच्छर काटत रहा कोटेदार। मच्छर काटता है। चल गोड़ दबाओ सही से। हमका आराम कर, तू डिस्टर्ब ना कर, वो सो जा, ठीक है? हाँ, ठीक। हमरे उठे से पहले पहले सारे घरे कागज, गाड़ी कागज हमारे नाम होके चाहिए। हाँ, तो वकील आवे दे ना। वकील फकील के भाड़ में तुला के रखम, कराए ले अपना नाम। ये कोटेदाराइन। हाँ। अरे इनका हम असली वाला कोटेदार थोड़ी मानी थी। हाँ। ऐसे इनका देखत रहा सोवत, ऐसे धक गटइया दबा दी हो। ना जहर खिया दे का। हाँ। अरे जहर खौबू जान जाइए सब, एक धक गटइया से दबा दू, सोवे द पहले। हाँ। No, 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 no.